यह वीडियो भी काल्पनिक है, पिछले वाले की तरह यह भी इमेजिनेशन में देखिए। इसे कृपया करके दिल पे ना लीजिए, कहीं और लीजिए, और फिर भी ऑफेंड हो गए तो स्टार्ट से डिस्क्लेमर वापस देखिए। Thank you. देखी, उनकरे लगे फोन लगाई, हमार जानू, हमार बाबू अहैं कहाँ। हेलो। हेलो। कहाँ हा हो? काहे बोलत नहीं हा? अही बैठा ही, कहूँ बतावा। अरे, फोन ओन लगावे के मन नाहीं कहत का? अरे, मन करत का कही, काम धंधा में परेशान है। कामे धंधा देखबा कि हमहू के देखबा? अरे, तोहका देखबई करब। अरे, तो फिर कब आवत हा? जब बोलावा तब आई। तो चला अउता तो बढ़िया ही रहन हा। कहाँ आई बतावा? आवा चली, वहाँ ने भगत के उखिए के लगा चली। सही, सही? हाँ हो। उखिए में आई? आवा तनी सा। आवत है। आवत है। हाँ, रखी फोनवा? नाही हो, तनी बतला लेते हैं। हाँ, हाँ, बोला। हाँ, बोला। कहाँ हा हो? अरे, बैठा ही, बतउबू? अरे, तनी चला अउता, बड़ा मन रहा ना मिले के। पहले एक चुम्मा दे, बताई। फोनवा में का चुम्मा मांगत हा? अरे, दे दी तू। चला अउता त हियाँ उखिए के लगा त चुम्मा उम्मा दे देई। आई फिर। अउता नहीं का? सही, सही ना? हाँ हो। केकरे, केकरे उखिए में? अरे, भगत के उखिया में। चला ठीक, फिर वहीं उखिए में आउब तो चुम्मा उम्मा ले। अरे माई रे, का बताई छिनारी के, मतलब चुम्मा मांगे पहाड़ बाटे। ना बोले हो इतना गिरी छिनारी के, का बताई। अरे मोरी माई। बैरी भइल कंगना मोरा अंगना के छाँव में, अइहो परदेसिया सबेरे मोर गाँव में, अइहो परदेसिया सबेरे मोर गाँव में। आज ना छोड़ूंगा तुझे दम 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 दम, मन में है तूफान मेरे दम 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 दम। दम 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 दम, आज ना छोड़ूंगा तुझे दम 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 दम। अरे यार, मन में है तूफान मेरे दम दम दम। कहाँ यहाँ दम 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 करता है? हाँ? यहाँ कहाँ दम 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 करता है? बताया नहीं कि आओगे तू? का बताई तोका? का बताई तोका? अरे हम आवत रहे। कहाँ जाता है? अरे कहूँ भी जात रहा होई। तोसे का मतलब? कहूँ जात है। ऐसे कैसे मतलब नहीं है? मतलब हम कहूँ जात है तो रास्ता में रोक के हमको टोक के पूछे लगबू? बतिया बरे 4-4 घंटा बतिया बा, कहा बाबू रुकी रहा, रुकी रहा। बतिया के बात अलग बा, वहीं कहूँ काम से जात है। तो बताओ। दोबारा आओ तो तोसे मिलब। अब अरे कैसे ना जाए देबे? कमवा कहीं का? बैठा, हमसे बतिया पहले, बैठा। अच्छा, बैठ जा। बैठा। हाँ, बताओ। के? अरे मोरी माई रे। क्यों रे? यार, दिन भर पत्ता यही पता ना कितना। कितना पादत। अरे, केवल तीन ठी मुरई खाए रहे बस रे। कितना पादत है ना कि सिलेंडर भर जाए तोहरे पदार्थ। नहीं, नहीं, पादे, पादे फायदा रहत, तोका का मालूम? गैस निकलत बढ़िया से एकदम मारत थकथकाई के। सिंपल खाना तनिस खावा करा। का सिंपल खाना खाई? रोज खा बस छोला भटूरा समोसा। तो का समझू, स्टाइल ही मनई है, स्टाइल चीज खाब की, हैं? और बताओ का हाल बा? बढ़िया बाटे, अपन बतावा। तू का करे आए रही? हम ऐसे खेत देखे आए रहे। खेत देखे आए रहे? हाँ। तो हमका कहाँ देख लू? तो ऐसे जाबत दिखावे ना का? अरे मान ला दिखाने, लेकिन काहे भी ना बैठाऊ, हमका बताऊ? बतियाई बरे। बतिया, अरे तो बतिया बताऊबू तब बतियाब, कैसे बतियाब हम? बतावा काहे बिना बोलाऊ हूँ? अरे बाबू, इतना चिल्लात का है यहाँ? रुका तनी से, हमरे साथे समय बिताई लेवा करा। अरे कहत नहीं तोरे साथे बिताई, लेकिन हमको जहाँ जौन कमवा करे जाती, कमवा करी लौटी कौन बताई। कमवा करे जात है, बताओ। अब तोका बतौबो करी कौन कमवा करे जात हमका ना बता सकता का? तोका ना बतावे लाए हो तो का करी? चलाओ गेहूं पीछे चला जाए। देखा भाई, हम जात ही, हम ना, हम ना जाए। 1 घंटा बाद आउबे, फिर चलब। गोखी में कहबू, अरहरी में कहबू, गेहूं में कहबू, धाने में कहबू, जहाँ कहबू तहाँ चलब, लेकिन कमवा कहीं का आई नहीं, ना जाए दे, पहले तू बतावा तब जाए दे। ना बताई पाऊ। काहे? कुछ समस्या बता दे। कुछ चक्कर चलत बा का केहू से? पागल आई बाटी, तोका छोड़ के केकरे लगे जाब हम? हम इतना बेकार थोड़ी के वही। काहे बतावत नहीं? हाँ, मतलब बतावे लायक ना हो कौनो, अरे बहुत काम बा दुनिया में। अच्छा, चला, चला। देखा, ए, चला। देखा, कमवा का देखी, पता नहीं का करता है, कुछ समझिन में नहीं आवत है, कहन त आवत ही। आय राम हो, ऐसे चकोटा पड़ जात बा, बैठे बैठे, खड़े खड़े हियाँ। का करी अब हम? मसा काट लेत हैं, इनका लखत लखत ई हाल होइ जात बाटे। हमका देखी एक उखिया चुहबई करी तोड़ के तबो। टूटत नहीं। एकरे चक्कर में पता नहीं का का करे पड़त बा हमका हिये। कि हमार उखिया में ऐसे कुट फट होत बा, कौनो ऊख तोड़त बा का हमार? देखी तब चल के। आज कौनो अगर मिल गई ना तो जवन ना तौने होई। ए, ई का करे यहाँ ई? अरे बाबा, एक ऊख तोड़त रहे और का करत रहे है, चुहई खातिर। काहे? अरे बड़ा मन करत रहन, इहे से तोड़े रहे हैं। ई तोहका बरे बोए रहे? अरे तो खिलाई लेबे तो का होई जाई? अरे हमा केतना पसीना, खून पसीना से लेकर तैयार करी था, समझत क्या? जा। ऐसे ना ऊख तैयार। एक काम करा, तू एका जोड़ा। ई जुड़बे न करी, तोड़े है, चुहैन खातिर तोड़े है ना। हम ना जानित कुछ, एका जोड़ा, ओका ऐसे खड़ी करा जोड़ के, जैसे खड़ी रही। ई कैसे अब खड़ी होई? खड़ी होई लाए बा का ई जौन बतावत हा? ना जुड़े? नाही, ना जुड़ी उड़ी। एक काम करा, जवन हम कहा तवन करे के पड़े। बतावा का नहीं तो तू जवन चोराए है, चोराए के ऊख तोरे है ना, पूरे गांव में हम हल्ला मार देब कि चोटकिन है। ठीक है, बताई दे, लेकिन एका हम जोड़ब कैसे? का जोड़े के पड़े, ना जोड़बू तो जवन कहा तही। हमार ई ऊख तोड़े हा, जानती हा, इतना कितना हम पैसा लगाए, कैसे हम मेहनत करे, तब जाके तैयार भई बा। एका तू जोड़ा, हम ना जानित कुछ। ए बाबा, जौन कहबा तौन करे खातिर तैयार है। ला अपन उखिया लई लेते हैं, तोहरे हाथ जोड़त है, गोड़े परत है। ठीक है बाबा। गोड़े ओड़े के बात ना है। हमार कहे के मतलब, अगर ऊख हमार ना जोड़बू, तो जवन हम कहा तोहका करे के पड़े। ठीक है, बतावा का करे के है? मंजूर बा? हाँ, हमका मंजूर बाटे। हाँ, देखो मुकरू जिन। हाँ, हाँ, ना मुकरब। आवा बाहर चला, चला। हुआँ का करे जाई हम? यही तो बात बा, यही तो कहा तही हम। तोहरे बुढ़ाई दाएं शरम नाहीं लागत बा, हुआँ का करबे उखिया में हम जाके? देखा भाई, फिर हमार ऊख जोड़ा। उखिया हम ना जाने, हमार ऊख जोड़ा। नहीं तो पूरे गांव में ले जाके चलब तोहका कि चोटकिन यहाँ है, हमार ऊख तोरे यहाँ है, काहे के तोरू भाई? अरे ठीक है, इतना मुआवजा एकर थोड़ी ना केहू लेत है कि ऊखे खातिर कि चला हम ऊखी में घुसे। हाँ ना, बिल्कुल घुसई के पड़ी। हाँ। नहीं तो चल हम पूरे गांव में हल्ला मारब। तोरा चला ठीक है, हम चले खातिर तैयार है, लेकिन हम बताई देब कि हमका ऊखी में लिया के जात रहन, का जाने का बताए के का करब, जो चोराए यार, बताए के का करबू तू हमार? भल तोहरे शरम नाही लागत हमरे बाटे। शरम नाही लागत। एक ही ऊखी खातिर तू लड़त हा। तू चला पहले, चला। चला। ठीक है, चला। चला, आवा, चला, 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 चला। चला, ठीक है, चला देख। आवा, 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 आवा। यही तो। अरे बाबा, बिगवा है, भागा। अरे खड़ी रह, खड़ी रह, खड़ी, खड़ी रह। ए, एक ही मुर्गी फंसी, वो चली गई। का बताई, हमार तो समझ में नहीं आवत है, हमार किस्मत ये गड़बड़ाई गई बा। कहूँ भी देखा, सब भागिन जाती।